गले लगावे हमार बलमा, हमार बलमा हो, हमार बलमा, फेरम लवली लगावे हमार बलमा। देखो बसंती, जवन कुछ है हमारी एकदम नेचुरल ब्यूटी है, या हमा तिनको शक नाई है, जान लिहो। मैंने कितनी बार आपको बोला है कि बीच में नहीं बोला करिए, मैं रील बना रही हूँ। हाँ? तू अपने आगे केहू के बात समझत नाई हो। जवन आदमी आपन बात दूसरे का ना समझाए सके, वो बहुत बड़ा बेवकूफ होत है। का कहियो बसंती, हम समझेन नाई। का भय? हिचकी आवत है यार, देखत नाई हियो। अरे खुदा, कुछ तो फर्क डाला होता इन हिचकियों में। अब कैसे पता चले कि कवन वाली याद करत ही? भगवान पता नहीं कान कहाँ लाए के हम्मे बझाए दीन। एक से एक हुसियार लड़कन का बियाह आवत रहा हम्मे खातिर। हाँ, सहिए कही, उन्हन हुसियार रहे तब्बे बची गए, हम ही बाझी गयन। काव कहो, काव कहो, फिर से कहो। इहे कुल बतिया सुनी थे तो हमार खुनवा खौलत है, हमार जियरा घबरात है कि हम कहाँ आई के बाझी गयन। जब तू सुन नहीं पायू तो कैसे ओकर उत्तर दिया थियू? ना कुछ करना ना धरना, काम बूत करी थे हम, परेशानी तुहे रहत है। बताओ, दिन भर खाली सोई रहत हियो और जब तक जागत हियो तब तक खाली रील बनावत हियो। मने अब ऐसे ज्यादा काव करी, घर दुआर संभारे हैं। मने औरतें हिन के जवन घर दुआर संभारे रहत हिन, लड़के बच्चन का संभारे रहत हिन, महतारी बाप का संभारे रहत हिन। घर का मेहरारू खाली आपन जबान संभारे रहे ना तो सब कुछ अपने आप संभरा रही। अगर यही मेर तोहार बर्ताव रही तो हम तो मर जाबे। बसंती, अगर तुहे कुछ होई गए ना तो हमहू मर जाबे। काहे, हम्मे तो परेशानी है, हमार बात नहीं मनते तब हम मर जाबे, तू काहे मर जाबो? काऊ मने तू हमसे इतना प्यार करत हो? प्यार वार के ऐसी तैसी बसंती, तोहरे चक्कर में इतना उधारी होई गए है ना कि हमार जियब दुश्वार होई जाई। हाय रे हमारे दीदी और जीजा, कहाँ लाके हमें फंसा दिए। वन्हन के तो हमरा सामने नाव ना लियो। तुहू जौने भिखारिन के बात करत हियो, ससुरन का याद कइ लियो तो दिन खराब होइ जाए। वही दिन गए रहन, सोचे रहन कि पूरा गर्मी वहीं रहबे। यक्कई दिन जैसे रहन, दूसरे दिन तोहरे दीदी कहा थी, "का बा भैया, जाबो नाई? 2-3 दिन तो होइ गए यहीं परे परे खात हो।" तो हम कहन, "2-3 दिन तो भय, तोहरे बहिन तो हमरे हियाँ 6 महीना से बैठ के खात ही।" तो तोहरे दीदी कहा थिन कि "अरे तो तोहरे हियाँ उनके बियाह भय है।" तब तू काव कहो? मने काव कहबे, तोहार हमरे हियाँ बियाह भय है, तो काव मने हम वहाँ अपहरण होई के गए रहन? हमरो तो वहीं बियाह भय है। नहीं, बियाहे के पहिले तो तू कहत रहो कि हम बम्बई रही थे, हमार बहुत बड़ा कारोबार है। तो बियाहे के पहिले सभे झूठ बोलत है। मने बियाह के पहिले एक दिन फोन लगायन हम, तब तू नाई उठायू, तो बादी महिया फिरू लगायन तब उठायू, तो कहन काहे नहीं फोनवा उठायू, तो तू कहियो कि हम मेहंदी लगाए रहन, यही के नाता नाई उठायन। हाँ तब और का, जब मेहंदी लगी हुई थी तो कैसे उठाऊं? मेहंदी नाई, हमार घंटा लगाए रह्यो, तोहरे दीदी से बात भय तो कहिन कि गोबर उठावत हइन भैया, बादी में लगायो तब बात हुई। तब बतावो, झूठ तू नाई बोलियो, हमहू बोलन, तुहू बोलियो, बराबर होई गए। बियाहे के पहिले जब हमसे मिले जात रहो तो कब्बो अपाची ले जात रहो, कब्बो पल्सर ले जात रहो, कब्बो कुछू ले जात रहो। अब है ऑटो में बैठ लिया तो पहुँच जात हो मुँह बनाए। अरे तो तू ही तो हरदम गावत ही कि धीरे धीरे से मेरी जिंदगी में आना। तुमसे तो बात करना ही बेकार है। बसंती, अगर हमार गलती निकर जाए तो हम देश छोड़ दी। खैर, अबहीं पासपोर्ट नहीं बना है तो ये संभव है ही नहीं है। हाँ? अगर यही मेर हमें परेशान करबो तो हम अपने मायके चली जाबे। ई तो सरासर नाइंसाफी है। अच्छा ई बताओ, मेहरारू रिसियाई जाए तो मायके चली जाए, और बेचारे मर्द रिसियाए तो वही कहाँ चला जाए? अरे बसंती, बुरा ना मानो यार, बतिया हमार भले जहर है ना, लेकिन तुम्हें हम बहुत मानित है, बहुत मोहाइत है। बस खाली है जबनिया नहीं संभार पाइत है साला, हमसे गलत बात बर्दाश्त नहीं होत है। काव कहत हो तू, हमें बहुत मानत मोहात हो? हाँ तब और का बसंती, तू का जानत हो? तो एकर मतलब अगर हम मर जाई तो तू रोइबो? हाँ तब और का बसंती, सिनवा पीट पीट रोइब, मुड़वा पटक पटक रोइब। अच्छा तो रोई के देखाओ। पहिले तू मर के देखाओ। यही ले कही थे कि तुमसे बात करब बेकार है, हमार तो जिंदगी नाश होई गए। के बिचवा में मर गए यार, ई केकर फोन हुए? ई नाउन का लिखाई, नाउन वाउन के फोन हमरे कहाँ से आई गए? हेलो, हाँ बोलो, कल्लू बोली थे? हाँ हाँ, कल्लू बोली थे। काव कहो, का भाई? अरे कब के बात हुए? अरे भैया कैसे होई गए हो? अरे यार बहुत अनर्थ होई गए, बहुत अनर्थ होई गए। अरे 2 मिनट रुको, हम आई गए, घर ही हैं, घर ही। अरे कुछ नहीं यार, 5 मिनट खाली रुको, हम पहुँची थे, तुरंते पहुँची थे हो। अरे आखिर में हित मित्र नात बात रिश्तेदार भाई दोस्त यार यही दिन रात खातिर तो होत है। अरे हम 2 मिनट में पहुँचन, फोनवा जैसे हम पहुँचन सर्र से। का भइ, कहाँ जात हो? अरे बहुत इमरजेंसी है, अब्बे बताइत है। मने कहो भइया, पूछत हिन का भइ, का बताइ दी कि 3 बज गए, जाइत है फुलकी का ठेला लगावे। अब उन्हें सबका का पता कि कितना मेहनत से 10 रुपया कमावा जात है, तब घर के गाड़ी चलत है। अरे कल्लू भइया, ई गाड़ी कब लिहो हो? हमसे नाई बतायो। अरे सुखे काका, हम चरपहिया वाले गाड़ी के बात नाई करित है, जिंदगी की गाड़ी कैसे चलत है ओकर बात करित है। वैसे कल्लू भइया बहुत नीक किहो यार, कम से कम यार गलत काम छोड़ दिहो, आपन ईमानदारी से आपन फुलकी उलकी बेचत हो, हमरन के लिए आराम होइ गए, पैसा रहे तब्बो खाओ, ना रहे तब्बो खाओ। सुखे काका देखो, ज्यादा मस्का ना मारो, ठीक है? रहि गयो जस भगवान बनाइन। अरे कल्लू भइया, तई तो कहत रहे कि तुहें खरती जान हाजिर है। तू सुखे काका वही मेर का इंसान हो, पाओ हराम में तो कूद परो डराम में। फ्री के पाई जाओ खाए का ना, तो मरे जिए का नाई डराबो। मने अबहीं आजे से शुरुआत किहन है, तोहरे शर्मो नाई लागत है यार। कल्लू भइया अपने कहत रहे हो, जे किहा शर्म जेकर फूट करम। अरे हाँ, लेकिन अब यतनो बेहया ना होइ जाओ यार। बोहनी ना बट्टा आई गे, वही उहे वाली हाल है। यतना देर से फ्री का हवा खात हो, यतना बढ़िया केहू का वीआईपी दुकान है औरो यही इलाका में। बहुत वीआईपी है, इतना वीआईपी है, 10 रुपए के उधार मांगेन दिए भरे क हैसियतिये नाई है, वीआईपी बनत हो। सुखे काका जरन न देवाओ, जाने रहो, नाई तो बहुत बुरा होई। चली भइया, एकरे कमीनवा क मुँहे लागे बेकार है। लियो फुलकी, आइ जाओ, आइ जाओ, ताजा ताजा है, एकदम ताजे ताजा। मजा ना आए खाने में तो रिपोर्ट लिखा दो थाने में। आइ जाओ, आइ जाओ, लाग गे फुलकी के ठेला। चाहे हुआ दूनो परानी, चाहे हुआ अकेला, लाग गे कल्लू के ठेला। अरे यार, बड़ा गड़बड़ होइ गई, तो बसंती कहाँ आई गई यहाँ? अरे फुलकाहे, आजे लगाए है का ठेला? हमार नाव फुलकाहे नाई है, हमार नाव है संकट हरन तिवारी। हम रोजा ऐसे जाइत है, लेकिन और कहियो नाई देखेन ठेला तोहार। अरे आजे से शुरुआत किहन है, अबहीं आजे लगायन है। तब छिपकर काहे बात कर रहे हो, सामने आओ ना। ऐसन है मैडम, रिसियायु ना, आज के दिन हम केहू के सामने नाई पर सकित है। ऐसा क्यों बोल रहे हैं? उ बात ऐसन है ना मैडम, हम हई बहुत खूबसूरत, और एक तो जब हम आवे लागेन दुकान लगावे तो मम्मी हमरे लगाई दिहिन फेयर एंड लवली क्रीम, हम और खूबसूरत देखाए लागेन। ई हमरे लिए बहुत बड़ी समस्या है मैडम, यही लिए हम सामने नाई आइब। अरे तो क्या हुआ, खूबसूरत होना तो और अच्छी बात है। उ बात नाई है मैडम, समझो, हम इतना खूबसूरत हन कि हमें केउ देख लेता है ना तो हमरे नजर लाग जाता है और रात भर हमारे पेट पिरात है। तो काव चाहत हो कि पेट पिराए मर जाई हम? अरे नहीं नहीं, ऐसा क्यों बोल रहे हैं? अरे कल्लू तुम! अरे अरे बसंती, तू कहाँ जात हो? तुम हमसे कितना झूठ बोलते हो। कहाँ झूठ बोलन रहा बसंती, तुहसे कहन नाई रहा कि हम जवन काम करित है हमरे सामने अच्छे अच्छे कटोरा लइके खड़ा रहत है। बसंती, हम फुलकी बेचित है, हमरे सामने अच्छे अच्छे लाइन लगाई के लइके कटोरा खड़ा रहत है, वही में फुलकी खात है। तुम इतने झूठे हो, मैं तो तुम्हारे साथ अब एक पल भी नहीं रह सकती। देखो बसंती, ऐसा ना करो, हमें छोड़ के ना जाओ। तू कहो तो आज से सारा गलत काम बंद। तोहार कसम खाई के कहित है बसंती, आज के बाद सारा गलत काम बंद, खाली दिल लगाई के चोरी करब। ये क्या कह रहे हो तुम? मने अब काव कही, मेहनत मजूरी कई के खाई जीत है, तब तू काव चाहत हुई हो कुल बंद कई दी हुए? मने मेहनत कई के खाए में कौन बुराई है? लगा आपका कार्टून देखकर, आपका बहुत बहुत धन्यवाद भैया। अनीता तिवारी जी लिख रही हैं, मैं आपके सारे वीडियो देखती हूँ, आपने मेरा नाम नहीं लिया। अनीता तिवारी लखनऊ से। तो अनीता जी, हम लोग आपके नाम ले लिहन है, आपके बहुत बहुत धन्यवाद, आप हमार पूरा वीडियो देखा जात है। हरेंद्र कुसुम जी के कमेंट है, घर जगरिया, जिला भभुआ। बहुत बहुत धन्यवाद भैया आपके। प्यासी प्यासी का कमेंट आया है, हमारा भी नाम लिया जाए, विनय प्यासी मझियार, आपके नाम लिया गया, आपके बहुत बहुत धन्यवाद। एडी सुशील मिश्रा जी लिखत हैं, हमरे हिसाब से एडवोकेट सुशील मिश्रा। मिश्रा जी, आपके बहुत बहुत धन्यवाद, आपने लिखा है, मैं डेली आपका वीडियो देखता हूँ, बहुत अच्छा है, प्रयागराज से। आदित्य गुप्ता जी लिखत हैं, बहुत अच्छा लगा आपका कार्टून देखकर, आपको बहुत बहुत धन्यवाद भैया। सूरज कुमार भैया लिखत हैं, nice video, I am Hariom Jaiswal from Basti. बहुत बहुत धन्यवाद आपके। सुनील तिवारी जी लिख रहे हैं, मजा आ गया भाई। बहुत बहुत धन्यवाद आपके तिवारी जी। ये हैं भैया यादव जी, ये लिख रहे हैं नाइस कॉमेडी। बहुत बहुत धन्यवाद आपके भैया। ये हैं भैया एफएफ गेमर के नाम से इनके आईडी है। ये लिखत हैं, मेरे मामा आपका वीडियो बहुत देखते हैं। आपको और आपके मामा जी को बहुत बहुत धन्यवाद भैया। बलराम वर्मा जी लिखत हैं, बहुत सही वीडियो, बहुत बहुत धन्यवाद आपके। बबीता सिंह जी लिखत हैं, वेरी नाइस, बहुत बहुत धन्यवाद आपके। नीलेश कुमार लिखत हैं, सुपर वीडियो, बहुत बहुत धन्यवाद भैया आपके। भैया लोग, आप लोग के बहुत बहुत धन्यवाद, आप लोग हमरे वीडियो का इतना प्यार और दुलार दियत हो। भैया लोग, अगर आप लोग का हमरे वीडियो से रिलेटेड कौनो शिकायत या सुझाव है तो आप लोग कमेंट में जरूर लिखा जाए। और वीडियो आप लोग का कैसन लागत है, कमेंट कइके जरूर बतावा जाए। और चैनल सब्सक्राइब करब तो कतई ना भूलेव आप लोग।